हाँ, लेटा रहा, लेटा रहा। लेटा रहा। कहाँ आई भैया हम? हॉस्पिटल में। हॉस्पिटल में? हाँ। का कराए? अरे, तोहार तबीयत खराब होइ गई रही, उहे लिया आए। अच्छा। तो आपे घरा कहाँ बा? अबे साले। घरा आपन यहीं कमरवा के पिछुआ बा। कमरवा के पिछुआ? हाँ। क्या बात तो अपने गौना वाले आए होंगे ना? अरे यार, गौना वाले का करेंगे? गौना वाले घरा हाँ अपने। अच्छा। गौना वाले घरा हैं? हाँ। तो कैसे लिया आया भैया? बड़ा हरामी पैदल आए। इतनी दूर से पैदल लिया आया हमका तो? अरे यार, हियाँ से लिया आए, पैदल गाड़ी से आए। अब चलबे भैया लिया घरा? अरे लेटा रहा यार, अबहीं 1 घंटा में डिस्चार्ज करिहें, चला। अच्छा। हमका चार्ज करिहें? अरे तोहका ना चार्ज करिहें। तो कब करिहें भैया? अरे यार, अबहीं 1 घंटा में रिटायर कर देइहें, काहे डरात हा? तो भैया हम नौकरिया कब पाए हैं? अरे तेरी, नौकरी ना, हॉस्पिटल में हा, अबहीं 1 घंटा में डिस्चार्ज करिहें, घरे चले। घरे? हाँ। अच्छा। अब सो जा, आराम करा। मारा था ऐसी तैसी कह देता है, बक बक कही।